ना, ना। कहाँ कहाँ निकर जाती भाई, खाए समय हो तो उनका हेरा, न जानी कहाँ गए। हूँ ना देखात हूँ, हूँ ना देखात हूँ। अब भाई हेरिए झोरा हेरिए थी, खाना ना हेरिए, झोरा हेरिए। जाते हैं खा ले जा। हेलो, आत ही, लाओ सुपारी झोला लाओ। खाना पीना तो मिले ना, लाओ सुपारी खाए पेट भरी। हाँ, खाना ना, अब खाना के समय भा, सुपारी है यार। खाना तो का सुबेरे दे, चाहे 5 बज गया भाई, खाना खाबे अब। हाँ, सुपारी खाबे। सुपारी खाबे ना, सुपारी से पेट भरी गया ना। और जौन खाना बनाए के खाए ओकर? ओकर तू खाओ, दोनों टाइम खाओ। सुपारी ना मिले, चाहे खा, चाहे जिन खा। झोरवा नहीं, बस तो भैया पूरा मौजा खात आ, घूम घूम सुपरिये खेल। अरे पूरा मौजा खियावत है तो हम आपे खियावत है कि तोहार खियावत है? तू का, तू हमको खरीद के देती है? हम खरीद के ना देत है, घर वाला के खाए खानवा। खानवा बाद में खाओ जाए, तू लाओ सुपारी लाओ। अरे का रे, यार का जना दीवारदारी तू? हाँ, तू आज पूरा मौजा टारत है, ये आमा खियावत है, अपनो खात है, और ओकरे बाद ले जाता घर के बंद करता है, बेदुआरदारी निहारत है। हमका गोबर काढ़े निहारे जी। अब का करे? लड़कन के नहीं महतारी, तो तोरे समझ में आई है, तो हेल के बेल होबू तो तोरे समझ में आए, अबे तोरे समझ में नहीं आवता है। देखी कौन नाई महतारी आवत है, ओका हम गोड़वा हाथ तोड़ के बैठाई दे। गोड़वा तोड़ के तोहरे नाई की कुछ महतारी। ना कर पाबू, बिना मतलब बोला। अरे यार, इनका सबका कितना बार समझावे, अब इनके एको बार दिमाग होई ना। बतावा, पानी भर दे यहाँ, नाली बनी है, इसे काट दे, पूरा पानी बह गया है। काव कहा, काव न कहा है। लक्ष्मी। हाँ चाचा। अरे कहत रे, ये पनिया इसे काट दे तू, नलिया के निकल गया, देखा इतना पानी भरा है, मनई आवत है, जात है, कौनी का का होए। अरे चाचा, अब जानते हैं हमारे घरे की स्थिति कैसे है। हाँ, है तो बिट्टी खराब है। का भा? का भवा का, अब जनता है, अब ई पानी अड़ाए का, मतलब ई बर्तन माजे का, ई नहाए का, ई धोवे का, अब पानी चढ़ावे करे, अब नाली में कैसे करबे करिए का? हाँ भैया, जय। बहुत जल्दी आ गया। अरे अरे नहीं। चला। सुबेरे में चले साइकिल ले रे भैया, और कहे लागिन कि हमरे जान से बिट्टी खिया पहुँचा एकर दे। सब का जरूरत रही आवे के? भैया जानत ही, देखा आप सब बड़ मनई है कि जो रीत चली आए बा, ओकर तो करे के परबे करे। अरे, सब पहले रीत रही, अब रीत सीत सब खत्म है, और एकर सब ना लेके आवा करा करा। और हाल चाल बढ़िया, सब घरे बढ़िया, बढ़िया? बैठो, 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 बैठो। कहा थी भैया? हाँ, बोला। उ तनी पिछुअरवा से हम आवत ही। का ले? अरे, मतलब समझा करा। अच्छा, अच्छा। हाँ, हम आवत ही पिछुअरवा से। पानी वानी फिर पिया ना, भागवत भक्त है यहाँ। का बा भैया? सबके रेड़ुआ बनता है। तो कहा तई भैया, हाँ? एगो देख के इस बेटवा काम न करे के चाही। बने लेड़ुआ तोहरो, जौन है का कहते हैं। गए मांगे सबके घर, केहू देते ना है। चला ठीक है बेटवा, ना देहन तो ना देहन, लेकिन अपनो समय थोड़ा गड़बड़ ये है। चला बने तो हइये, आज नहीं तो भियान। हाँ? अब का बा भैया? बड़के पापा कल बड़की अम्मी लड़त रहे ने। केथा बरे? कहा ना कि अब हम नहीं मम्मी लावा, अब तू लावा नहीं मम्मी। चला ठीक है बेटवा, नहीं मम्मी लाए देब तोहका बस। हाँ, चला ठीक है। चल भैया, झगड़ा करते हैं का? तो हमारा झगड़ा देखे आया, झगड़ा देखे। कहा तो ही, तू तो नई मम्मी लावे कहा था, नई मम्मी ला लेबे, अब बेटौना हमार जौन हमार चिल्लात है, जौन है, "नहीं मम्मी, तू लाओ।" कैसे? अरे यार, वो आपस में घर में करकच भरा न, ओकरे वजह से कहे, "हम लाउब ना।" वो कह दी नहीं, भले कह दी नहीं, लेकिन लाउब ना, गुस्सा के लागे कह दी नहीं। समझे? चला ठीक है, उहे मार कहत है, "नहीं मम्मी, नहीं मम्मी, तू पापा लावत है, जौन है, तू ले आवा।" अब बतावा का होए, आफत तो खड़ी हो गई है भाई। चला ठीक है, हमरे रिश्तेदार आवत हैं, तो हम जुगाड़ व्यवस्था कराई। चला। टेंशन न ले। चला ठीक है। हम ना लाउबे, तू जौन करता है, हम ना लाउबे, हम गुस्सा में कहे। चला ठीक है, उहे बेटौना मार चिल्लात है। ठीक है। का भैया, कैसे तुमको बहरवा खड़ा हो अच्छा, ये बताओ, तू फ्रेश भए कि ना? हाँ, हाँ भैया, अरे का बताई, जान ला, हम गठरिया गरात रहे, तब तो रुके नहीं, बीच में चला गए हैं, तो चल हम घरे पहुँचा, आराम से। हाँ, पानी वानी पिए थे। हाँ, पानी का पिए, बहुत ठंडी है। का भैया, कहाँ रहा? अरे, ये कहते भैया, कहते हैं, "नहीं मम्मी लावे के।" लड़कियो हमार मार चिल्लात है, जौन है, "नहीं मम्मी बरे।" हमार मेहररुआ जनते है, ऐसे ऐसे होई है, का करी बताओ। हाँ यार, यार, बहुत बात फंस गई है। ना झगड़ा लड़ाई करतन घरे में, सुन ले भैया। हाँ, सुन लेहन, उहे जौन है, उहे कहे लागेन जौन है, लड़कियो कहत है। का कीन जा भैया? अब इनके जुगाड़ बनावा, तू रिश्तेदार है तो कहे यार, रिश्तेदार आवत है तो आज जुगाड़ बने। एक काम करा, एक लड़की यह है, हाँ। ओके लिया तो हाथ रिश्तेदारे हटे। हाँ। भाई ओके बुआ है ये ही। जाई वही के लिया चलाई, 2-3 दिन रहे, तो ओकर बगदा चली जाए, अबे जानते हो पढ़त लिखत या ओकर बियाह गवन होए। ठीक है, ऐसी अच्छा और और तोहार रिश्तेदारों की बात यह है, तो जानू न पाई है, और वो आए, वो अपन भाई लड़का कहते बगदा उगदा के अपन चली जाए ना। ठीक है, ठीक है। चलते ही फिर हम जाते ही, फिर हम जुगाड़। चला ठीक है, चला ठीक है, गा रिश्तेदार अब जौन है होए, चला। ठीक है। बतावा, एका लहसुन बोए गए यहाँ, प्याज लगा देना, कनिरा रहे के ना बोड़े के, सब करे पानी के ना झुराता है, पानी ना। लक्ष्मी, ए बिटिया। हाँ, अम्मी। ए माँ बिटिया, पानी लाके दे दे, तू बतावा, झुराता है, पानी बिना कैसे होई? हाँ, लागत तो है पानी। डाल दे दी पन्नी सब, मतलब, तनिक होई जाए, बड़ा हो जाए, देखो, झुराई जाता है एकदम। हाँ, चाचा कान लगे, जौन अतिकरिया पे लौटे नाही। आवत है अम्मी। आदमी संझा तो हो गया, देखा तो जौन आता तो आदमी कब लौटे? या चाचा आए। हम तोका सबके दुआरे हेरत है, तू सब तो हियाँ आए गया। ए, चाचा कहे जौन आता ही नहीं, पानी चल गया, तुम के पानी डाल दे, बुरा जबाना तुम। कहत रही घर है तोरे बिट्टी हियाँ। हाँ। सब कुछ सही रहा, दोनों जने झगड़ा करे रहे। काहे का? एक दिन यहाँ किचाहिन उनके घरे लागिन रहत है, रोज लड़ते किचाहिन उनके खत्म नहीं होत है। उनके यहाँ बड़ी हालत खराब है। का बोलत है? अरे बिट्टी, जौन उनके देवरऊ ना रहन है, हाँ, हाँ। लेकिन मेहररुआ खत्म हो गया। हाँ, हाँ। तो दोनों जने लड़ाई करे रहे। और लड़े के बाद जान तो वह कह रहे कि तोहकर नई मम्मी ला दे बेटौना का अपने। अब उनके बिटिया भाई नई मम्मी चक्कर में ना तो जानत हवा खाना खात है, ना पानी पियत है, ओकर नई मम्मी, नई मम्मी कहत है। अब गदेल जैसे भाई ये बिटिया है, वैसे वो बिटिया अटे। हाँ। हैं? तो अच्छा, ई बतावा, हम ई सोचत रहे हैं कि 2-3 दिन लक्ष्मी के भेज दे तू। यह मतलब है, जइहें, 2-4 दिन के साथे रहिहें, बियाह ना करे का, जैसन जइहें पवित्र, वैसन पवित्र है, हमें कोनो दिक्कत ना है ना। मतलब 2-4 दिन लड़किया का तो देखा, केहू के बिटिया बच जाए, ज्यादा सही है, और चली वही है। इहे बात है, अगर हम कह देखा, अब जात ही कहबे, मान लिए, ठीक है, बियाह हुआ ना करे का, तोहार रिश्तेदारू बाटे, उसे घूम जइहें, दोनों जने हंसिहें, बतियइहें, तो ओहू के मन लाग जाए, इहे बात है। और बिटका भैंस वैंस भले है? हाँ, सब ठीक है बुआ। चारा वारा कई के आए हैं? हाँ, हम कई के आए, मम्मी करत ना, हम के चली जाई अब बगदाद जी के दिलवा का, बेचारे का, वो नान भरे का है। चला भले है, हमारे तो घर में जौन किचकिच रहा तो बहुत का हुआ बुआ? बहुत ऐसे कर कर हम लोग करता है। हाँ, ऐसे दिमाग खराब रहा था। तो फूफा झगड़ा उगड़ा होत है का? ताना मेना हमेशा मारत रही है, न जानी कौन मेहरारू कहाँ। हाँ, गरीबे घरे। हाँ, गरीबन घरे कहाँ। अरे तो का गरीब मनई न महेन? अब का जानी गरीब मनई न महेन, संभारे यही तब बिट्टी। हाँ बुआ, वो तो सही न कहा थी, देखत तो है, अब पूरा संभारे संभारा है। अपने भले हैं सब ना? हाँ, सब भले, चला घर अंदर। चला ठीक। चला। ठीक है, फिर बुआ चलते हैं। जाबू? हाँ, जा रही, जा रही। ठीक है भैया, जा दे, हाँ, आराम से खेलो, रोया हो जिन, ठीक है? चला बिट्टी। अरे रोवा जिन, रोवा जिन। गाड़िया वहीं खड़ी कइके आए। देखा भैया, रोवा लागे। रोवे लागे। जा, हम बता दे, जा। हाँ, इन देखा है बाटे। जा, फिर आइए ना, दीदी फिर आइए। हाँ, फिर। आवा। ए भैया, तो अच्छा लागत है। ए बिट्टी। ए भैया, हम ना जाए, छोड़ के जाए। अरे बिट्टी, तोहार लेकिन पेपरवा तो आए बा। हाँ भैया, पेपरवा हमका उससे लगाव भैया बहुत। रोजे, रोजे। अरे बेटी, लौट आओ। हाँ, का करूँ, वो याद आ गया तो। हाँ, भैया।